हाँ, गोड़ जरत है। एक मिनट रुक, का भा? ए भैया, मैडम जी मारिन है। काहे के, कुछ अनुवादी करे होबा? अनुवादी कुछ ना किए है। हाँ। हम पूछिन कि ताजमहल कहाँ बा? हमके ताजमहल आगरा में बा, हमार भैया बता रहे हैं। हाँ। ताजमहल आगरा में बना है। हाँ। मैडम जी कहत हैं गाजियाबाद बा। याद होत कि नाहीं? याद हो मैडम जी, मशीन तो हमरे में का देखता, अपने में देखता न सरऊ। तोहार 200, इनका 200 याद करइबा। तू अपने अच्छा, तू अपने अच्छा। खोल के अपन याद कर। मैडम जी, हमार नाम लिखाई जाए? हाँ, लिखाई जाए। असल में हमरे लड़किया है ना, हाँ। पूछत हन, हमरे अउबे नाहीं करत है, त उहे हम सोचे कि कोचिंग वोचिंग कइ ली, एक दान हमरो आवे उवे लगे। हाँ, आ जाए। नाम का बतावा? नाम तो हमें पता ही नहीं है। नाम नाहीं पता बा, है? पढ़े हुए जब करी। भाई, क्या, क्या कुछ का है? आई है। मैडम जी मारिन है। अनुवादी करो, मार खा। बहिरू साले, तोरे वजह से मार खाए हैं। का कहे है? ए, हे राम लाल, साइड बैठ। का कहे है? साइड बैठ। ए, तोहे कुछ ना कहा था। हाँ। मैडम जी, बूढ़ फेल पढ़ लेही, हम बुलाए हो। काहे ना पढ़ लेही, हाँ? शिक्षा कौनो के? जवान? जवान का है? नहीं। और नाम का बतावा, तार नाम लिख दे, बैठा त बात करा, तब काल नाम लिख दे, तहार बतावा। नमवा याद करे। बहिरे सारे के नाम ही ना याद बाटे, सार पढ़ाई चला आई हैं ससुर। बतावा यार। ए बहिरू, कान हो गए तो नाम याद बात कैसे निकल ए रामलाल, सही से ना मार बे, बोला का? नाही, हम तो हैं, हम सब कुछ नहीं कहे हैं। हमें ना बोला। अपने आप ठिप्पी लगा, ठिप्पी लगा, अरे, सुना। मशीनिया निकली रही तबे। हाँ, बोला, का कहत रहे? कुछ नहीं, पढ़ा, पढ़ा, मैडम जी बहुत अच्छा पढ़ावत हैं। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हाँ, हमार नाम ना सुद्धू है। सुद्धू है? हाँ। अच्छा। चला तब बैठे तो है, बताओ पढ़ाई, बैठे। चला, अच्छा, बैठ, बैठ। ए भाई, आओ, इधर बैठ, इधर बैठ, इधर बैठ। हम सब तो मैडम जी को ऐसे पगलवाए रहे, बहिरा सारा आइगा पढ़े। तू सब बतियात जा, बतियात करत जा, बका। हाँ। तो के कहा बहिनी? तो है के कहा था? ए, पढ़ा, पढ़ा, पढ़ा। पूरी मेरा नाम ले ना, कैसे बोलावत जा? कैसन बोलावत जात है, हाँ? जा, जा, अपन मशीन निकाल के बोलत जा। ए, हम एकर पहिया लगे जोरे खड़ा होवा तू। मैडम जी, हमें के खड़ा करावत हू बार बार। तोहे ज्यादा नमाजी करत है, खड़ा होवा। हम कहा जी, नमाजी ज्यादा करत है। ताजमहल कहाँ बा? ताजमहल मैडम जी आगरा में बा। फिर बतावा कहाँ बा? ताजमहल आगरा में बा। समझ में ना आए तो का तोहर के हम पढ़ाई के बतावा? तो ताजमहल आगरा में ना बा? अच्छा तू ई बैग ला भाग जाए, आज के बाद आया जी स्कूल। दिमाग एकदम खराब कर दे तू हमार। तो जा, ताजमहल आगरा में बना है, हम ना मानब, आगरा में बा। गाजियाबाद में बा। देख ला, गाजियाबाद में बा। ताजमहल गाजियाबाद में। और का ना? ए मैडम जी, डबल लखा था वो। ई का करत है तू, हाँ? देखो तो बैग ही भर के रखा जल्दी से। मैडम जी, तू गलत पढ़ावत हो। भाग, आज के बाद आया जी। ए, हमहू चला जाए। कहाँ जाबा? पैसा ए, ए, मार के। ए, हाथी। जाती ना, हम अपने भैया को बुला के ले आओ। हाँ, जा, जा, भैया को बुला। ताजमहल आगरा में बा, समझ गया? हाथी। रामलाल, तारे घर जाई विचार का? मैडम जी, जाए के मन रहा, ई मार दिए। मैडम जी, जाते हैं ना? एक हाथ तो है। ए, मैडम जी। हाँ। जाते हैं, भैया के लिए एक आवाज है। हाँ, जा, जा। जा, जा, बन नहीं। जाते हैं। क्यों रे? रामलाल, खड़ा हो जा तू ते। हम? हाँ। ताजमहल आगरा में बा है, कहाँ बा? तू सही सही बतावा। मैडम जी, हमरा खराब बा। क्यों रे? इनका एकदम पागल है, इनसे कुछ पूछबे बेकार बा, आपन दिमाग खराब। ताजमहल मैडम जी, हमरे घरा में बा। तोरे घरा में कहाँ से आइ गो ताजमहल? मेरे पापा नहीं है। कहाँ? क्यों रे? तो ऐसे कहा ना, ताजमहल जहाँ बनी वो ओकर नाम का हवै? अच्छा मैडम जी, ऐसे कीजिए। तेरे मेरे पापा कहाँ से आए? बैठा तू अपने तरे, बैठा। क्यों रे? भैया? तू खड़ा हो जाते, तू नमवा का बताया भाई, हम नमवा तार भूल जात है। खड़ा, खड़ा हो जल्दी से। हमें कुछ कर दी। भूलेन। भूलेन? भूलेन, भूलेन। हमें कुछ भूलेन? कर दी। सरऊ तोहार नउवा पूछा, तोर नउवा भुलेंदर है। मेरा नाम सुद्धू है। हाँ, भलका सुद्धू है। सुद्धू खड़ा हो। हाँ, मैडम जी। अच्छा, ताजमहल कहाँ बा है? ताजमहल एकरे घरा बा। सब इनका घरा कहाँ बा है? इनका घरा इनके पापा के हियाँ बा है। सरऊ नहीं, तोहरे बगलिया आए बा है। तो तोहरे पापा के हियाँ बा, हमरे हियाँ कहाँ बा है? बैठ जा, जा सब जने। बैठ जा, हमरा तो सब मैडम जी, एकर घरा हमरे बगलिया ही बा। यही से हमरे घर में ताजमहलवा देखे न जाते ना। ताजमहलवा देखे तोरे घर में जाते? हाँ। मार भाई, एक हाथ में सही हो जाता। हाँ, तो पढ़ाओ तो हम हाथी चड्डी का चूटी चड्डी पहनाओ बरोबर बा। आ तो सबसे लगा तो दू जना दिमाग खाता रहे ना, जने और पहुँच गए गाय गाय करे। कट। रामलाल, तू बैठा था, याद करबे? हाँ। ए, तू बैठा। हाँ। तू जा, अब काली से आया। जा, तू बैठ ही कर। मैडम जी, अरे बाबू। समझ में ना आवत तो है, तू अपने याद करे, तू दू जखन घरे काली जाई से। हाँ। क्यों रे? काली फिर तू है बोलो, मार खाई कर हरदम मन काली करता है। हाँ, जो। काली साहू। हाँ, काली। लेकिन हमारे घर काली भी जाए। हाँ, काली के। ठीक बा। ए, यार, ये हमारे घर भी जाए। जाती आगरा। दू जने का दिमाग कुछ टेंशन कम होए। हमहू जाई का? कहाँ जाबे? घरे। और क्या पढ़े? पढ़ाई का हमार पापा ही काले। क्यों रे? का पापा पढ़े लिखे नहीं हैं? पढ़े था तभी ना आगरा, आगरा वाला ताजमहलवा हमरे के बा। अच्छा। गोड़ जरत है। ये मेरा बच्चा, का बा? ए भैया, मैडम जी मारी ना। काहे के कुछ अनुवादी करे होबा? अनुवादी कुछ ना किए। हाँ। हम पूछिन कि ताजमहल कहाँ बा? हमके ताजमहल आगरा में बा, माँ भैया बता रहे हैं। हाँ। ताजमहल आगरा में बना है। हाँ। मैडम जी कहा थिन गाजियाबाद बा। चली? हाँ, चला पूछा। चला ठीक है, रखा था। हमार हुक टूट गया बा, मारी ना मैं। अरे, टिका बंद कर यार, चला हम चलते, हुक का दिखावत है यार। हाँ, चला। बंद करा। चला देखे मैडम जी से पूछे थे। एकर किक्की? कक्का किक्की। आवा भैया, ए भैया। तो मैडम जी ना रही। का मैडम जी? का बाबा? ऐसे मारत थोड़ी का? जब गलत सही बताई मारब ने। ए मैडम, हमके बतावा। कक्का किक्की याद करा तू, सही करो। बतावा। बात करे जा। का भा, का भा? ए कहा था ना कि ताजमहल आगरा में ना आए बा, गाजियाबाद बा। कहाँ बा मैडम जी ताजमहल? तोहिन बतावन कहाँ बा ताजमहल? आगरा में बा ना? हाँ? आगरा में बा। तू बताओ कहाँ बा? ताजमहल आगरा में बा। देखा? हाँ। हम कहा था गाजियाबाद में बा। कैसे गाजियाबाद में बा? ऐसे लड़कन पढ़ाओ तू? 6 महीना फीस ना जमा कर, कैसे पढ़ाओ बतावा? क्यों रे? हाँ? का भैया? अगली बार, अगले महीना में 500 रुपये मांगे, का करे फीस देना है? दुकनिया वाले के दे रहे। देख ले। जहाँ तू उधरवा लग देत, हम वही फिर देत रहे ना, हमके पटा जाए पैसा। ए, सबके जिम्मेदार हम ले, जिम्मेदारी तो हम ले, तू ठेकेदार होई के है। यही के नाते ताजमहल आगरा से गाजियाबाद चला जाए, फीस न रहे तो। जब फीस न दे, घर से पढ़ाई करबै। फीस न दे तो क्यों रे? हाँ, जाए, अगर छुट्टी बा या फीस दे, तबे पढ़े जा। तो फीस दे के बाद ताजमहल फिर चला, तोहरा ही गलती बा। हाँ, फीस दे जब ताजमहल आगरा में आ जाए। साले के कहाँ से फीस दे जब ताजमहल आगरा में आ जाए? फीस जमा करे भी जाए तो तू ठेकेदार बा, हाँ, चल। जा। चल, हो, चल, हम बात करता हूँ। ठीक है, सही पढ़ावा कर मैडम। जब फीसिया न दे, कहाँ से चल, फीस भिजवाई देबे। और तू कहाँ तैयार होत है? मैडम, चप्पल। अभी तू का करत है? का मैडम? ई चप्पलवा केकर पहिनत है? आपन। तहार हवई? हाँ। हमार हवई, तहार राख बा है। और ई सब दिमाग खराब करे, कह के रखेन, केवल 6 महीना पढ़ ले, यही बात। ई देख के उठिए हम सोची मैडम जी, हम यहीं छुपाए रहे। हाँ, हमार चप्पलवा तोरे होए ना पहिनबे। जा आपन पहिना अब है। पहिन ली? अब कहाँ तैयार होत है तू? घरे। छुट्टी होइ गया? हाँ। चला ठीक बा, जब काल इस काम था तो और पकड़ के मार। मैडम, जो रात में कहा था कि एकर आगरा, एकर आगरवा। हाँ? एकर आगरवा। आगरा ना आए कहत रहे। हाँ। उनके साथ तो जाए फीस ना जमा कर, उनके साथ इधर पढ़ाए रहे, जाए। अच्छा। समझाती मैं। हाँ, जा। जा, कटाई मोर के ले जाए। हाँ? कटाई मोर के रख दी है। हाँ, मैं हूँ, कटाई। काहे ना मोरबा? पैसा जब मोरबा ना। मैडम जी, हम मोरे चटाई, हम हीरो आई। हीरो है, खाती में भीख मांगा जाता है, हीरो है। मैडम जी, खाना खा। हाँ? खाना। तो बैगिन भरात ना, चैनिया बंद कइला, वो मैडम जी करी। बंद कर। जा, सारे सबके कुर्सी कभर ना हो। ले, जा, वो कारी काम का आवत है। काम मैडम, काम का है।